दाढ़ी वाढ़ी बना लेत कि नहीं भैया? बना लेते यार, बम्बई बनाइत रही, जितने हीरो हीरो सब हमरे लगे दाढ़ी बनवावे आवत रहे। अच्छा। लेकिन जब से कोरोना लाग गया रहा तो हमार दुकान बम्बई वाली बंद होइ गई रहा। तो वह ही। तो फुहारा तो यार हमें लगे है नहीं यार। तो खाली पनहीत बनइयो का हो? हैं? और का है, हमरे गाँव पनही इतना बढ़िया है कि बुरुस के ओके कौनो जरूरत ही नहीं क्रीम व्रीम के है। अरे हटाओ वहाँ। अरे हटाओ बम्बई कहाँ? माने हो, बनाई तहन हुआँ। सब हीरो जत्ते हमसे दाढ़ी बनवावत रहे बम्बई के अंदर है। दाढ़ी सब बनावत हैं तो पनहीत बनावत है उनकी दाढ़ी। नहीं, हुआँ चलत रहे, लेकिन अपने यहाँ बरवा पनही इतना बढ़िया है कि क्रीम के कहा जरूरत ही नहीं बुरुस के, समझो? नहीं तो पैसा ना लेव का, फ्री में बना रहे हो? नहीं, पैसा लेब का, 50 रुपया लेब पूरे यार है। हाँ, 50 का 100 देब, लेकिन वो क्रीम व्रीम लगाओ। क्रीम तो नहीं यार है, फुहारा ना, लड़का होरन खेल डारे ना, यह बोतल है, यह पानी, ये काम हो रहा है। नहीं, हमका नहीं बनाओ ये तो ना। बना, समझो? हम पैसा दे, 20 रुपया दे दे बस यार है। 20 नहीं, 5 पैसा ना दे। अब फुले दिन फुल वही तो हम पैसा ले ही लेब तुमसे 50 रुपया है। अब जानत हो आलू कितनी महंगी चल रही है, 30 रुपया किलो आलू चल रही है, और तुमका हम दाढ़ी के पैसा दे रहे हैं बनवाए। चाहे चप्पल सिलवाओ, चाहे साइकिल बनवाओ, सब बहुत कलाकार हैं, समझो? हर चीज बनाओ पर यार। प्याज 50 रुपया किलो चल रहा है, इतना महंगाई होइ गया। बताओ, काट रहे हैं ना। का हो गया ना तुम्हारी साइकिल में? साइकिल पंचर हो। अच्छा, 50 रुपया बढ़िया रहा, गिराओ। पंचर बनाओ का हो? हाँ, रुको, तो अरे यार, पंचर बना दे यहाँ। हम देखो, इनका पंचर बनाई है तो हमार दाढ़ी बनाई है, हमका जाए का हुआँ ससुरारी है, हमका ससुरारी जाए का है। चप्पल बनाओ का हो? हाँ। थोड़ी देर बाद यार बच्चा, आधा घंटा बाद यार, हाँ। ये नहीं बद्धी डायरेक्ट है, हाँ। कौन, ठीक, ठीक। कौन कौन काम करते हो यार? हम यार सब काम कर ले, समझो, चप्पल सिल लेत है, कपड़ा सिल लेत है, हाँ, दाढ़ी बना ले, साइकिल बना ले, हाँ। अरे, हमका पहले पता होता, हम दूसरे दुकान बनवा लेते यार। हैं, बताओ, वहाँ दाढ़ी छोड़ के अब तुम साइकिल बनाई हो फिर? साइकिल बना, पंचर बना, चप्पल बनाई हो, तब वही चप्पल बात, तब तुम्हारी दाढ़ी बनी यार है। यार, अब ऐसा करो, तुम हमका पैसा दे दो वापिस, कह दो हमारी, हम जा रहे हैं। अरे नहीं, पैसा कहाँ वापस हुए? पैसा नहीं वापस हुए, दाढ़ी बनी तुम्हारा यार है। दाढ़ी हमका नहीं बनाओगे यार। रुको, पंचर बना ले, उसके बाद बना। नहीं, हम